चली भैया प्रधान के लगे। हाँ, चली देखी काली वाली बात करी, बाप दादा के छप्पर में कट गवा है, लागत है हमरो वह कट जाई का। बाल बच्चे हमार सोचित है दे देते तो बनवाए देते, तो का कमरा का नाम है मिल जात लड़के बच्चे का, अपन रहते वही में। अब चली देखी बात करी उनसे, देखी कि देत हैं कि नाहीं देत हैं। हाँ, गोहूँ धान तो ऐसे नहीं बचे है बनाया से। लागत है कॉलोनियो ना मिली, छप्पर में बीत गई का। चली थे, चली देखी। लागत है कि अंदर भाई है, कहाँ आवत है, सही क्लियर है। लागत तो कुछ ऐसा रहा है। हाँ, धीरेंद्र भैया। हाँ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। का? कहाँ भैया? अरे, जात रहे नहीं कहीं प्रधान के। प्रधान के तो हम बहुत चलत रहे। हियाँ आओ। कहाँ भाग गया? अरे, जाए थे नहीं प्रधान के। तो प्रधान के तो हम बहुत चलत रहे। कुछ काम रहा, देखी भाई, जा। तो ऐसा करो, साइकिल ही खड़ियाई दियो, आओ गड़िया बैठ लो, चलो चली। कहाँ खड़ियाई? या यही घर खड़ियाई दियो। रुको, खड़ी करके आओ। हाँ, ठीक है, आओ। आओ जल्दी। ठीक है। चलो बैठ जाओ यहीं पर, वो भाजा जाते हो, साइकिल कोनो जरूरी रहा। चलो मिल गया रास्ता में तो चलो निकल चली। अब निकल जाता तो जाने ना पौधन की। अरे हमें कहाँ, तू कहाँ पे ले जा। चलो चली। चलो। बैठे? हाँ। चले? चलो। धीरेंद्र भाई। लगाओ यार, एक कहीं कहीं। पहुँच तो गवा का प्रधान किया। हाँ। गेटवा तो बंद है, देखो। गेटवा बंद है, चलो देखिए अंदरवा। देखो अंदरवा है कि नहीं है। अंदरवा है, आओ, आओ देखा जाए। चलो देखी, बहुत अंदर जाए करी हो। खोलो गेटवा, देखो, चला जाए अंदरवा, है। यानी बंद है? नहीं, खुला है। चलो चली। चलो देखी। ए, ये ऊपरा का ताकत हो, चलो। ए, घरा देखो यार, एकदम दुई मंजिला खड़ा कर अरे दिया। भैया, ये तो हमरे तोहरे मार के तभी बना है, ट्रेन गया। अरे हाँ, सही कहा, तो हम ही तुम्हें लूटे हैं। चलो देखी है अंदर। चलो आओ देखा जाए। फिर अंदर भाई। देखात नहीं है कहूँ यार। देखाते नहीं यार, ठीक है। हमें लागत है यार, ये पीछे भैया बने। वाह, बैठा है, वाह। बैठा तो हाँ, चलो चलिए आओ। चलो। आओ देखी हो जाए काम। चलो, हो जाए काम। प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार। बढ़िया। बढ़िया, बढ़िया। बैठो, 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 बैठो। बैठो। और बताओ भाई, कैसे आए हो? सब बढ़िया है, बस आप लगे है ना प्रधान जी। हाँ, तो बतावा जाए, का हाल है? ठीक है? हाँ, सब ठीक ठाक है। तो और बताओ धीरेंद्र भाई, का हाल है? ठीक है प्रधान जी, आप लगे आए ना। हाँ, बतावा जाए भैया। उधर कॉलोनिया वाला कुछ हाँ, हाँ, कॉलोनिया वाला भैया, हम आप दो चक्कर आ चुका हो, हमें पता है, आपके फर्स्ट नंबर पर हम लिखे हैं। पर जनते हो कि जब तक हुआँ पैसा रुपया ना खवाओ, साले पास नाहीं करते। अब हम तो हियाँ के देखे थे, लेकिन अगवा चल के बहुत दूर होत है। अब जैसे आई तैसे हम तहार काम करवाए, हुआ देने चांद बैठा, उन्हों के एकदम समझ लो कि तू सब खासे आदमी हो। अरे दवाई देखो प्रधान भाई। नाहीं, नाहीं भैया, अरे एमे कोनो कहा है, कहा है, अब सब अपने हो, कोनो नाहीं दिक्कत है। और बस थोड़े 2 साल से दौड़त आई थे। हाँ भैया, हमें याद है, सफेद दो तीन अरे, चक्कर आए थे। 2 साल के ऊपर से दौड़त। तो जानवर परेशान अरे, जानवर के तो बात ना करो भैया। तो दूसरा प्रधान जी आपको परेशान करे। हाँ, तब वो में परेशानी नहीं है, बस सबर करो, तुम्हें अब की दिए हमार गारंटी है। ओके टेंशन छोड़ दो, ये केहू कहे हम ना आओ, हमार गारंटी है, हम तार पे कराई। बस जाने रहो। ठिकाना हो जा रहा है का नहीं का? अरे, हम समझे था। चला जी, कहूँ पासपोर्ट और बनवाए हम, अब चला जी बहरीन। नहीं, नहीं, बस रहो, तहार कमवा करा दे, तब फिर कहूँ नहीं करो, ठीक है? ठीक। अरे, कराए दियो का, कॉलोनी वाला बहुत जरूरी है। नहीं, नहीं भैया, बस आप ठंडी आई है, सब देखो, छोट छोट लड़के सब। हाँ, हाँ, सही, परेशानी तो होता है। अब जैसे वो बन जाए तो तुम सब निश्चिंत रहो, अपन पल्ला दरवाजा लाग रहे, बंद करके चाहे जहाँ जाओ, लड़के बच्चे चाहे जस रहा, हम मानित है। तो ठीक है, टेंशन ना लियो, आप सब जाओ, हाँ? ठीक है। हाँ, कमवा ये बांदर बहुत कछुआए हैं। अरे, घर के कौनो सामान, साग सब्जी, रोटी तक उठाए ले जाते हैं सब। अब का करबो, उन्हों का घर द्वार तनी बन जाए तो। नहीं, नहीं, तो परेशान ना हो, आप सब जाओ, ठीक है? लेकिन अब टरकायो ना प्रधान। ना, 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 कहो तो फैलिया निकाल के दिखा दी, सबसे ऊपर तोहरे सबके नाम है। तीसरा चक्कर वही आया। हाँ, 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 फैलिया फैलिया में का जान पाए हम सब? ना, अनपढ़ आदमी हैं हम सब। हाँ, हम झूठ नहीं बोली थे। बिंदास जाओ घरे, आराम से, तहार सबके काम अबकी होई तो होई। ठीक है, तो चलिए दादा। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, नमस्ते भैया, नमस्ते, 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 ठीक है भैया, ठीक है। ए प्रधान जी, जौन फैला मंगावे ले आए। हाँ, ले आए यार, बहुत सही किहो, ठीक है, रख दियो इसी। अब प्रधान जी वही दिन का कराए? अच्छा, हाँ, वही दुइ जने आए रहा, कॉलोनी के चक्कर में आए रहा। बैठो, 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 कॉलोनी के चक्कर में आए रहा, तो अबकी लाओ, दे दिवाई दे, उन्हों से छुटकारा मिले। लाओ, लिख दे उनके दोनों जन के नौवा आए रहा। अरे प्रधान जी, उनके दोनों जन के नौवा लिख के का करबो, जब वो 40,000, 35,000 महीना कमात हैं, अपाची से चलत हैं, तो उनका कॉलोनी देवइबो आप? अरे समझो ना भैया, अब आए मुँह पर कहि दिहन है। हाँ। अब दिया थोड़े ना ही, सही कहा था ना, लिखब उखब उनके कॉलोनी वालों ने। हाँ, बस आवत है तो कहि दी थे, दिलासा दे दी थे, बात खत्म, जाए दो। वोट नाहीं दीन, उन्हें कॉलोनी देबे, हम नाहीं जानी था। बस, बस, ठीक है। प्रधान जी, बात हम कही? हाँ, कहो भैया, तू कहो। देखो, तू गाँव मौजा भर के प्रधान हो, हाँ, वो तो और सबके साथ यही में करबो तो तोका वोट केहू ना दी। सबका एक आँखी से देखो भाई, वो गरीब है, वो अमीर है, सबका एक आँखी से देखबो तो काम चली। नहीं तो पता लगा अमीरन के सब दिहा दिया तो चमचन के कहे पर अपने, और गरीब बेचारे का करे, जे दिन रात खेती करे, मरा जात है, वो का करे? बतिया तो तहार सही है, उन्हें सबका सब एक आँखी से देखो ना, तब तो वोट तुका मिले, नहीं तो 5 साल बाद तार रिकॉर्ड ऐसे खत्म कर लेबो। हाँ, तो सही बात हो यार, लाओ लिख दियो, उन्हों कुल के बेचारन के, और मुआयना करके सबका अपन जौन लायक है, तौन तेरे काम करा। हाँ, वही चीज। ठीक नहीं है? हाँ। तो जब केहू साथे अच्छाई करबो, तब तो साथे अच्छा होई। नहीं, नहीं, सही कहा। नहीं, 5 साल टिकाऊ रहबो। हाँ, ओकरे बाद देखाए ना पड़बो। चलो ठीक है, उन्हों के नाम लिख दियो ना, वैसे चले के मुआयना करे 2 दिन में सबके, ठीक है, फाइल ठीक से रख दियो। ठीक। और ओकरे बाद में चलो, सबके मुआयना जे जौने लायक कोई लैट्रिन, बाथरूम, मकान, रोड, नाला सब देख लिया जाए, ओकरे बाद फटाफट काम करवावा जाए, ठीक है? ठीक है भाई। चलो तो ठीक है, हम खोते दिया, हम चली। वहीं रख दी भाई। हाँ, वहीं रख दियो, चलो ठीक है।